जी का। अरे तो हमारी बिटिया अपने भौजाई के लगे जाओ, जा भौजाई के परेशान करो, आज हमें सूत लिए दिया, सूत, आज हमरे नींद आवती है। ए हमार रानी बिटिया, चली जा भौजाई के लगे। हम भौजाई के लगे नहीं जाब, कहाँ केका ढूंढे जाई? भौजाई हइया नहीं अपने बिस्तर पे। हे अम्मा, तुम बहकाई देती हो, चुपाई जाता तो नीक ना रहती। इतना रोवत, इतना रोवत है कि जी कचुआई दिहे है। यह जियरा कहत है घर वाला छोड़ के ही दुनिया में कहूँ बह बिलाई जाई। का चाहती है, एक मिला रोवत है, हम पाछा मिला रोवे लगी है, तो का होई? का होई रे अम्मा? अरे हमारी बपई हो बपई, तू तो सुख चैन नींद ऊद कुल हराम कई का बैठी है हमारे धिया। ठीक ही है, लावा हम्मई दियाओ, जाए कौन कई दिया खाओ दादा। हले अम्मा, राम दे जी कचुआ के रख दिया बाटे, पड़ गई हमारी औलाद, ना तो ना काट दिया तन हम। हे, हे, चला, चला, दूसरे का औलाद के तू काट देती, अपने औलाद के छोड़ देबू। हे लावा, ढेर नखरा ना देखावा, जानियो। कहा हमारे धिया, तुहैं कुछ ना बिलिगाती ना, कुछ का माने कुछ ना बिलिगाती। मनिया लड़िकवा के देहिया पर कपड़ा नाई है, आ देखती है सबेरे सबेरे ठंड मौसम चलती है ठंड। धरी जा सर्दी खांसी जुकामी ना, तो दौड़ा यहार वहारी। हाँ, नहीं तो यहाँ डॉक्टर के देखाया, फिर वहाँ डॉक्टर के देखाया। ये अम्मा, ई तो भुलाई गया ने। अच्छा भई कि तो याद दिलाई दी है। कम से कम हम्मै ये तो बतिया की याद होई गा कि अनहरो ना कपड़ा पहिने ही ना बही। ता कुलिन का नंगा पुंगा सुताए रहे रे, हाँ? खाली हगिस पहिनाई जात हुआ होई जाती बाटई तोरी। चुपाई मारी का लइका जा, लड़िका का कपड़ा पहिनाओ। नहीं भथुआ तुहे मार दे, तोहर गाल चिपटा होई जाई गाल। हाँ नहीं तब। एक तो तोहारी भाई भौजाई हमार करिया चाले रहती हैं, तोहार दुई ठो बहिन मिलके, आ तू हो ना बाकी लगौती दादा, तुहे तो समझत रहन नगिनिया नीक ही हौ, लेकिन नाही, सौ दफा कौनो बतिया कहौ तब तू जाई के समझती हौ। इतना कौनो बात ही नहीं भाई अम्मा, अगर भाई भौजाई ते परेशान करती है, तो सबका गुस्सा हमरे पे उतारती हो। जानती है हम ना सीधी साधी है, नहीं के नाते नहीं अम्मा। हाँ, हाँ, नगिनिया, देखित है तू केतनी सीधी है, देखित है। हले अच्छा, लड़िका का लइके जाओ, चुपाई मारी के कपड़ा लत्ता पहिनाई दो दादा, हमरे हीरवा के तू ठंडी लगवाइबे, हाँ, जाड़ी लग जाई तो हमरे बच्चा के का हालत होई? तब कहबो अम्मा ले जा बंगले के देखाई दे, अम्मा ले जा डॉक्टर के देखाई दिया। चुपाई मारी के लइके चली जाओ, आ पहिनाई दिया, तनी गरम कपड़ा पहिनावा करा सबेरे सबेरे। अच्छा ठीक है अम्मा, ला, ला हमें दई दे, लइके जाई, हम पहिनाए ओढ़ाई दी। जा हमारी महतारी, तू हमारी अखिया आज खोल दी। हम तो कबो सोचबे न किहे रहन, मने हमरे ठंडी नहीं लागत, लेकिन हमार लड़का तबिन छोटी है, एकरे तो ठंडी लागत हुई। हले, जा कपड़ा उपड़ा पहिनाई दे। और हाँ, अब कपड़ा उपड़ा पहिनाए रहा, तो काहे रोवे बेटवा? काहे रोवा बच्चा हमारी? मने देखती हो कितना जाड़ी लागती हो, वही का दहिया यहाँ ठंडा है। कपड़ा पहिनाई दे, दूध दई जा पी लिए। उ दूध के नाते रोवती है, ठंडी लागत है करिए। ठीक है अम्मा, जा तौले के देख भौजाई कुछ बनाई हुआ नहीं, आज हमरे भूख लागा बड़ा जोर कान का है। हे, हे, जा तू लड़िका पहिले बहकावा, भूख है अपन बाद में देखे, जाओ। हम देखी था भौजाई का बनाई का नहीं बनाई। या बहिनी, हमहू जाए के देखी हमार पतोह रानी लोग का करती हैं, उठी तो नाई होई हैं, काहे कि बहिनी बड़े रात तक देखी हैं मोबाइलवा में टीवी हो, टीवी लगाई का। हाँ, हाँ, उहे बहिनी सीरियल उरियल देखी हैं, जानती हो हमरे जमाना में ना मोबाइल ही रहा, ना टेलीफोन ही रहा, और ना ही है जौन टीविया उबिया बाटे, कुछ नाई रहा। हमरे मुँह से गीत गावत रहन और रेडियो में जौन रहा तो हम गाना सुनत रहन। अब बात करे के रहती रहा तो चिट्ठी उट्ठी लिखी जाती रहा। लेकिन यह जमानवा में हाय रे मोबाइल फोन, हाय रे, बच्चा बच्चा मोबाइल बिना ना रह पावत है। हमार कलुआ सलोनिया कुल इनका मोबाइल चाही, कौनो फ्री फायर खेलिहे, कौनो गेम खेलिहे, कौनो कार्टून देखिहे। पतोहा, वो पतोहा रानी। हाँ सासू अम्मा। अरे हमारी बपई हो बपैया, ले इनका लोग तो जागी गई, बड़ा सबेरे बपई। पतोहिया, वो पतोहिया कुछ बनाए वनाए कि नाई? बड़की पतोहिया, वो हमार बड़की दुलहिनिया, कुछ बनाए वनाए कि नाई दुलहिन? हाँ अम्मा, अबहिन बना त नाई है कुछ। अरे तो हमारी बिटिया रानी लगे बनावा दादा, कहिया बनइबू बपई? ठीक है अम्मा, बारे जाइत है अगिया। हे, हे, जल्दी से बनाई ढारा बनाई। गुठली कहत रही हमरे भूख ही लागे है अम्मा भूख। ए हमारी सासू अम्मा, गुठला बहिनी से कहि दिया जावा जाए कि बियाट कराई बियाट। अब बियाट कराई चाहे लियाट कराई, वैसे हम्मै का लेना देना बहिनी। जब हमार कुल पतोहिया जागि गई, हमार बुढ़वो ना बाटैया है, त किए सूतती है दादा, केकर नाक बाजत है? बड़ा अजीबो गरीब नाक बाजती बपई, किए सूतती है दादा? अरे हमार दादा हो दादा, अरे हमारे बप्पा हो, दुई दुई कूलर लागी है, दुई दुई कूलर, राती भर चला होई, मने दिया खवले हाल बिजली का बिल जब भरे का परी, त किया भरिया जाई बहिनी, किया भरिया जाई? कुल जिम्मेदार हुई हमरे बुढ़वा के कपारी पे आई, तू हम्मै कटकटाई। अरे हमार ठंडी, अतना ठंडी में कूलर के हवा खाती हो, जलन छिटकत है वो तोहरे लोगनी के। पतोहा, ओ दुलहिनिया, ते हवा खाती है कूलर के रे? अजा सासू अम्मा, केकरे जलन छिटकती है कि कूलर लगा के सूती? हम त बंद कइ दिए हैं ना अपन कूलरवा। त मने हई दिया कि हई दुई दुई कूलर काहे लागी बाटे? अउ केका खरती लागी बाटे ई दुई दुई कूलरवा? हाँ? हे सासू अम्मा, मेहमाने खरती लागी है। नेताइन जौन दुई ठो अपने घर आई हैं, वनही लोगन खरती लागी है। कहाँ है नेताइन? कहाँ है, बता तो हम्मा। ए सासू अम्मा, निगहिया उठाई के नहीं, निगहिया झुकाई के देखा, देखी जइहैं दुई कई दुनो जनी। मने एस खर्राटा मारती है टंगरी फैलाए फैलाए, जैसे ई लागत है घरा में कौनो बड़ा मनई नाई है, जेठ नाई है, बूढ़ा नाई है। हमरे घर का मेहरारू हमेशा तहजीब तरीका से रहती हैं, लेकिन ये निकल लोग आय आय खर्राटा मारती है दुपहरिया भरी, वो दुई दुई कूलर लगाई का। अरे हमारे दादा हो दादा, हे हमारे राम, ई हमरे घर में अनर्थ होती है, खाली खाली अनर्थ होती है। पापिन बनत हिन हमरे घर भर। हमरे काहे पापी बनी सासू अम्मा? पापिन एन्हरे हैं। मने देखती हो केतना कस के कस के नाक बजावती हैं, जैसे पिछले जन्म में कुंभकर्ण के नानी होती रही नानी। वाह सासू अम्मा वाह, तोहरे बेटवा का टेस्ट तो अजीब गरीब बाटे। अरे हमारी पतोहिया, हमार बेटवा अजीब गरीब बाटे। कंतुथुरा, मुझौसा, तो डैनिया कैसे शुद्ध होइ सकती हैं? सुरसा हुए। एन्हरे सुरसा नाई होय, नागिन होय, नागिन, वो बिसैली नागिन। जौन आय आय हमरे दखिनाई के कुंडली में ना गोलिया गोलिया बैठी गई है दुई कई दूना नागिनी। का हुआ ललकना? का हुआ? के कुंडली मारी के बैठा है, कुंडली मारी के बैठा है? हे हमार बड़की जीजी, अरे नागिन हुआ दुई ठो नागिन। नाई देखा हबू जीजी, अबहिन ऐसन पुरैटी नागिन, जैसे कितनी पुरानी लागती है। बिसे भरा बाटे दहिया भरिया मा बिसा। कवन नागिन हुआ जौन हम नाई देखेन दादा? ई तो सही में बहुत पुरायट, अउरी त अउरी ब्लैक नागिन है, ब्लैक। का मेला लगा के रखे हउ भौजाई लोगे? हे हमार भौजाई लोगे, अरे हमार दुनो मेहररुआ सूतत ही हैं, त सूतइ दियउ ना। ये सासू अम्मा, सासू अम्मा, देखा दुनो मिलन का मेहरारू कहिन है, अउरी त अउरी सासू अम्मा कहे हइन हमार मेहरारू। का कहे बेटवा, का कहे मेहररुआ? ई एन्हरे मेहररुआ हुए हमार बच्चा, त दखिनहिया के हुए? के हुआ दखिनहिया? बताई दिहा आज, आज बताई दिहा, नहीं भंडा हम तोहार फोड़ देबे दखिनहिया के आगे। फिर काव तोहार हुई उ रामे जाने, हम तो ना जानी पइबे। हाँ, आगे तोहरे संगरी का होई, तोहर कपार फूटी, या तोहरी जान जाई हमेशा हमेशा के लिए। ये अम्मा तुहू हइउ भला भाई, एक्सेप्ट करा पतोहियनी के, बियाह किहे हन बियाह, ना कि कौनो चोरी किहे हन। ये एक्सेप्ट अब सब का होती है रे पतोहिया, हमें तो ना मालूम है, लेकिन हाँ, इनके लोगन के स्वीकारे वाली तो हम हयन नाई। तोहरे अंदरवा इतना हिम्मत कैसे आई गे? पहले चूहा ऐसे रहत रहे हमरे दखिनाही के गवा, अब ई लागत है तोहरे अंदर हिम्मत कुछ ज्यादा बढ़ गया है। हाँ? जानती हो, जब पर बाढ़ जाती बाटे चिरैनी के ना, त पर काट देती है मनई, ताकि पंछी उड़ ना पावे, जियावल। त मतलब कि का तोहरे लोग हमें जियाए है यो? जियाए पालतू होई तोहरे लोगन के पालतू। वन्हा निकाई ना, लेकिन तू हमारी पालतू जरूर हुआ। तुहे जियाया है न, पाल पोस के बड़ा किहे है यानी। जाने आओ, अरे कम से कम कौनो के बतिया ना माना, मेहररुआ के बतिया ना माना, त हमार बतिया माने लियाओ। ई सोच के त मानी लिया, 9 महीना को हम रखे रहे हैं, तुहे पालन पोसे है यानी। जाने, जतना बेटवा तू हमारी इज्जतिया मटिया मिलाई देबो ना, वतना हमारी बिटियावे, हमारी कौनो लड़िकवे ना हमारी इज्जतिया मटिया मिलाए होई है। उहे हमारी चंपा बसंतिया है, दिना भर शरारत करत ही रहती है, लेकिन तोहरे घतन हमारी नाव कबो डुबावे पे ना जारी रही। अउरी ते अउरी तुहई लागती है, अगर चंपा बसंती तोहरे जन मेहरी लोगन के देख लीही, त का वनिका लोग स्वीकार करिहे कि हमार भौजी हुए? हमें तो नहीं लागती, काहे कि वनिका लोगन के खाली हमन से लड़त नीक लागती है, ना कि अनिका लोगन से लड़त लागी। अरे जाओ, जाओ, तोहरे लोग हमरे बहिन के बारे में जानव काव? हम जानी था तोहरे लोगन से ज्यादा अपने बहिन के बारे में। हमार बहिनिया दखिनहिया के ना पसंद करती है, इनका लोगन का पसंद करी। आ तोहरे लोग ना कहती हो घर का पतुआ हो हुआ, त पतुआ हो घतनी रहा ना भौजी, काहे माई बने के कोशिश करती हो हमार? ले, हम माई होई, हमार बतिया न मानती है, भौजैयन का माई बनावती है रे दही जरा कई पूत। लागती है सबसे जौन हमरे झूठ बोली थी है, ज्यादा देर तक टिकी नहीं। आ जहिया तोरे बापे का मालूम चली गए, चली गए तोरे बापे का मालूम, तहिया तोरी सामत आई जाई, याद ही रखे। कहानी कैसन स्वर होती है। सासू अम्मा, हलवा खाबू सासू अम्मा, हलवा? हे हमारी सासू अम्मा। हलवा खवैबू ह दुई चुरका, हा हलवा? दूना चुरकी पकड़ ले, भननाई दे, भननाई जानी जायो। जाए गिरबू अब ताल पोखरा मा, उपरान है, बढ़ियान है हमरे गाँव के ताल पोखरा ई साइड, वहीं में जाई के डुबकुइया लगावे लगबू। हिया छोटका, छोटका हो, कहती नहीं हमरे अम्मा से कि सासू अम्मा, हम फेंक देव लई जाई का कहूँ पानी पोखरा में, हमरे पौड़े आवत है, हमरे स्विमिंग करे आवती है। हाँ सासू अम्मा, हम पौड़ लीत बाटे पानी में, चला हम फेंक देव, फेंक। और देखा सासू अम्मा, देखा, यख मिली त टर्र मारी के सूती है। अब हम दखिनही देख ली त सवाल ही न पूछी, इनरे हुआई त हुआई किए। हम्मे एक बात बताओ दीदी, ई दखिनही हुआई त हुआई के? जैसे तुहू डराती हो, बड़की दीदी डराती है, घर का पूरा फैमिली डराती है, और ते और हमारी सासू अम्मा डराती हैं। दुश्मन तोहरी हुआ दखिनही, दुश्मन। जानी जाया जानी, जहिया का मालूम चला तोहरे लोग कुंडरी मार मार हमरे घर में बैठी हो, गलटिया गलटिया है ना, आए तोहरे लोगन का पूछ काट दी, हाँ नहीं त। ये दादा, एतना खौफ बाटे वनी के, वनसे हम भेंट करे चाहिती है, मिले चाहिती है। आज हमहू देख ली दखिनही हुआई के। हटावा ओकर बतिया हटावा, उ खासी नाई है हो हमारी छोटका। अरे तो हाँ छोटकनू, चुपाई मारे रहो, ढेर तू बोलत हो। अगर दखिनही के बारे में अंट संट बोले तो हम सबरी ना करब, बर्दाश्त ना करब, सबके सीधी बात। हे हरियन तक हे, हे चुड़ैलिया, हे डाइनिया, हम्मे तक, जैसे हम तोर दुश्मन होई ना, वैसे दखिनही तोर दुश्मन हो, बस एतना ते जान ले। कौनो जरूरी नहीं हमसे भेटाबै तबे। हाँ? पर काहे सासू अम्मा, हमें मिले के चाहिए एक दाई, घर के सदस्य वनहु हुए। बस यक्का बात हम तुमसे कहबै, ई हमार बतिया ध्यान से सुनो। ऊ घर के सदस्य हुए, मेन हुए, अगर वसे मिले के कोशिश किहो ना बच्चा, पहली बात कि हमरा तुहे वसे मिले ना दियबै, और दूसरी बात बाई चांस जब वसे मिल जाबू ना, आ तोहरा लोगन के सच्चाई हकीकत जानी त घर में खाली खाली कयामत आई। का चाहती है, भूचाल लावे चाहती है? नहीं सासू अम्मा। हाँ, त ई जौन मुंगरी घतन पड़ी है, वखरी घतन हमरे घर में ना, ई नाई चली। हमरे घर में है त कई कई खाओ, ना कि बैठी के खाओ। आ जब तक ई हाओ, त कई के खाओ, ओके बाद चली जाओ गाय बजाई के। ये पतोहिया, जाए के नाश्ता पानी बनाओ, गुठली भुखानी है। गुठली के ना मालूम कि हमारे भैया घर में दुई दुई भौजाई लेके आइन है। उहो जानी त उहो तहारी झोटा ना उखाड़ी से बीरेंद्र, त हम तहार माई नाई। नालायक कहूँ का, बेवकूफ। नालायक और बेवकूफ के है भौजी? तू है, और के है?